का रे डंगर चोट्टा, तोहका कहे रहे फ्री फायर के बना के मैप लावे, कॉपी में लाए है? गुरुजी, अम्मी हमार बहुत काम करावे लगा थी, ताईं भुला गए नहीं। अरे, का है गुरुजी? तोहका समझाए रहे, घरे काम धाम छोड़ के फ्री फायर पे ध्यान दे, नहीं बिहान का मान ले 52 लेवल के बंदर से हार गए, बेइज्जती न होइ जाए हमरे कोचिंग के। आप कहाँ थे ज्ञानी बाबा? पेपर होए लागे, कहूँ मान ले तोका भिड़ाए दी हम, तब तो हमार बेइज्जती करवाई दे। अरे मार के फाड़ डाई एक्के दाई में, और बताओ। ऐसे फाड़ डाई? और का? काम धंधा घरे छोड़ देवा कर। अरे सरऊ जंगर चट्टऊ, तोका बता देत ही। दिन भर में 24 घंटा होत है ना? हाँ। 4 घंटा हियाँ पढ़त है। हाँ। 20 घंटा घरे जाए खेला करा फ्री फायर। ठीक है। और अगर अब की हार्या, हाँ, अभी चप्पलवा तोरे मारता मारता ससुर नहीं के। अरे गुरुजी, बेइज्जती नहीं होए चाहिए हमरे कोचिंग में। हाँ, से गलती ना हुई। हाँ, से सब कुछ पढ़ाई दी। गुरुजी, फ्री फायर मैप दिखा दिए, कल बना लो। चल अच्छा, उठ के दिखा दिया। हाँ। चल देख, इधर देख। हाँ। ये ऐसे ऐसे फ्री फायर रहत है। हाँ। तो मान ले बाहर से बंदा आवत है। हाँ। बंदवा हुआ कहाँ होता है, बताओ। चौंक गए गुरुजी। अरे ससुर, यहाँ आए बंदा। एमा कहाँ होता है? यहूँ तो देखो कहाँ होता है। अरे, अरे यार, समझा करा, मतलब, मोबाइलिया में आवत है, मान लिया। हाँ, मोबाइलिया। तो ग्लू वॉल के आड़े में लुकान रहा, तो या हियाँ शॉटगन सेलेक्ट करे, सट्टा से। हाँ। और ऐसे मारे, टाक कर दे ऊपर। टाक कर दे, मारब गिर जी हैं। तुरंत हेड लागे सट्टा दे। ठीक है। हाँ? हाँ। ठीक। बिहान कई घंटा खेले का है? 1 घंटा, 12 घंटा। 20 घंटा खेले का है, 20 घंटा। 20 घंटा? 4 घंटा हियाँ, हाँ। 20 घंटा घरे। ठीक है। ठीक? हाँ। काम धंधा ना करे, बता दे अपने पापा के नौकर रख लिए। ठीक है। हाँ, नहीं फेल हो गया, हमारा कोचिंग की बेइज्जती भाई मार। गुरुजी, तोहरे कोचिंग की बेइज्जती ना करे दिया, इतना हिम्मत रखा तही। शाबाश। ये बड़ी अच्छी बात कही आप।